पहले कुछ काम धाम कइ ली, नाहीं कहूँ दहिजरा क पूत कलुआ देखाए परा, तो बिना मतलब के परेशान कराला। और मम्मी हमार कहे ही कि देखियो केहू से बातचीत ना करियो। हाँ, अबे वह दिना मिला रहा, बहुत परेशान करत रहा हमें, जहाँ मिलत है करेठवा, तहाँ परेशान करत है। अरे आजकल के लड़किन से भौजइये नीक लागता, आजकल के लड़किन से भौजइये नीक लागता, भौजइये नीक लागता, भौजइये नीक लागता, भौजइये नीक लागता, आजकल के लड़किन से भौजइये नीक लागता। देखो दहिजरा क पूत सूंघत सूंघत पहुँच जाला कि फुलगेना कहाँ जात ही। एका करेठवा काव कही हैजा कटवा के, जहाँ जाओ तहाँ पीछे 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 दहिजरा क पूत पहुँच जाला। आओ दहिजरा क पूत, तब तुहाँ बताई था हम। अरे बाप रे बाप, फुलगेना प्यारिया, कहाँ आज जात बाटी दादा? बड़ा सौदा बनाए के घूमत ही आजकल, का बात है? देखो कल्लू, एक बात बताई दी तुहें, तू हमरे राही में आइके हमें छेड़ा ना करो, जानियो ना भाई, पुलिस केस तोहरे ऊपर भय रहा, अब की तुहें हम फांसिए करवाई भी हो, जान लो करेठऊ। जब देखो तब तू हमें देख देख के गाना गावत हो। अब की उल्टा टंगवाई के वही तोहरे पिछोड़वा पे ले लाठी, ले लाठी, पुलिसवा जब बरसइहैं ना साहेब, तब समझ में आई तोहरे। जब तुहें 20 दाईं मिनहा करे है कि हमरे पीछे ना पड़ो, हमार मम्मी देख लेई, तब बिना मतलब के बवाल होई, लेकिन तू मानत नाई हो। भैया, देखत हो, इन्हें हम काव कह दिहन है। अब जनते हो हमार आदत, गाना गाना तो हम हरदम गइबे करित हई, हमरे रग रग में गाना है। अब इन्हें देख के छेड़ब हम, और तोने पे इन्हें देख के हम छेड़ब। तोहरे ही लोग फैसला करो भैया। ना, नहीं, काहे तू काव चाहत हो? हाँ, काहे काव चाहत हो? तो हमें देख के नहीं छेड़े हो? हे सुनो फुलगेन्नी, फुलगेन्ना, जवन बाटिउ तू, तुहे काव हम छेड़ दिहन है, काव कह दिहन है, तू जात रहिउ, खाली यतने तो पूछन है, फुलगेना तू सौदा बनाए के कहाँ जात हिउ? बस यतने तू भड़के लागत हिउ तनके घरी। तो दहिजरा क पुतवा रे, तो करेठवा, पिछसवा, ते काहे हमरे पिछवा पिछवा आवले? हम कहूँ जाई, कहूँ आई जाई, केहू से बतियाई बोली, ते काहे हमरे पीछे पड़ा रहत है? फुलगेन्ना, लेकिन तू गुस्साली तो बड़ा नीक लागेलू, चाहे तू केतनो हम बोलो, केतनो गरियाओ, केतनो मिनहा करो, प्यार तो हम तुहीं से करीला और सदिया तुहीं से करब, चाहे जवन मन जवन हो जाए, चाहे सारे जेल काटे के पड़े, चाहे चक्की दरे के पड़े, जानियो? प्यार तुहीं से करी थे, शादी तुहीं से करब। चुन्नू मुन्नू हमार होइहैं तो तुहीं से होइहैं, नाहीं तो रणुए मर जाओ, सारे शादी नाहीं करब हम। देख कलुआ, हम परेशान ना किया कर, जाने। हमार मम्मी कही है, जाओ गोबर पाथ के जल्दी आओ, ओकरा में खाना बनाओ। अरे साला, तोका गोबर पाथ पथवाए पथवाए के और मार डरी है, कुल काम धाम कराए कराए मार डरी है। यही के नाते तोसे कही थई, ते बियाहवा कई के हमरे घरी चली आओ, महारानी बनाए के रखब, महारानी। एक बात सुन लियो कल्लू ना, बियाहवा के पहिले जौन होत है ना, सभे वादा ऐसे करत है, सब वादा करत है कि अरे रानी बनाए के रखब, महारानी बनाए के रखब, पलकों पे रखब। और घरा जाए के बाद ना चूल्हा चक्की बर्तन और झाड़ू पोछा और लड़का खिलाई मीजब कुल लगाए रहत ही, तब जानत हो वही में कुछ कह नाई पावत क्यों, समझो? और महारानी के जौन तू सपना देखावत हो ना, बहुत जन के हम देखे है, सब महारानी बनाए बनाए रखे बा, ले जा ले जा खेते में भिड़ावत हैं और लाही कटवावत हैं और कौनो गेहूं कटवावत हैं, जानियो? बड़े बड़े के देखे है, तोहरे भर बाकी बा। करेठऊ चला है हम्मे सिखावे है, खपरी पेनी अस मुँह लइके। कुछ हुए फुलगेना, लेकिन तू बदल गई लागत है, लागत है हमहू से बढ़िया तुहें केउ मिल गा है। दहिजरू पूत नहीं तो हमें के मिल जाई, के मिल जाई बताओ पहले, के मिल जाई हमें? हमें बदनाम ना करो, नहीं तो जान लियो हमसे बुरा केउ होई नहीं। लगी भैया मिर्ची, देखियो लगी मिर्ची। हम जानी था कि फुलगेनवा हम ही से प्यार करेली, लेकिन तनिक बार छौंक भूंज के जब लगाई था तड़का ना, तब एकरे जलन हुआ था है। अच्छा तो बताओ पहले यहाँ का करे के आए रहे, कौन काम रहा तोका? अरे हम केहू के हम बुलाए बाटी मिले कत्ती, हम वही कत्ती आ रहे हैं, तो तू जाओ अपन गोबर पाथो, का करे के जाओ। तू असे के मिले आ रहे कलुआ, यहाँ किया का बुलाए रहे थे, हैं? अब ई कुल तुहें जाने कौन जरूरी है, किया का हम बुलाए रहे हैं, किया का नाई बुलाए रहे हैं? तू जाओ अपन काम करो, जब तुहें हमसे बात नाई करे का, कोनो बातचीत नाई करे का तो जाओ, हम तुहें परेशान करी थे तो जाओ। भैया लागत है केहू बुलाए है मिले जुले कत्ती का, ई दहिजरक पूत हमसे प्यार कराला, ओकरे बाद में दूसरहू से टाका भिड़ाए है का? देख करठवा, हमरे खेते के लगे केहू बुलाए के मिले जुले अइबे, तो तोका हम कूट डारब यहीं, यहो जान ले। अरे तो सीधे सीधे काहे नाई कहि देते कि हम तुहसे प्यार करीला, तुहे केहू दूसरे लड़की के साथे नाई देख पाई, त काव घुमाए फिराए कहाई लियो? अरे हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं। हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं। हम तेरे, तेरे, तेरे चाहने वाले हैं। हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं। मरो यहीं तू दहिजरू पूत, हम जाइत है। अरे फुलगेना, ऐसे रिसिया जाओ ना। तू ही मरो दहिजरू पूत, हम जाइत है अपने घरे। हाँ तो घरा पहुँचो, अब हम फोन करित है। अरे नाही रे कलुआ, हमरे घरे फोन वोन ना करे, मम्मी के लगे फोन वोन रहत है, कहूँ उठाए ली तो तोरी इज्जतिया पनिया बनाए दिया दहिजरू पूत करठऊ। भैया प्यारो करेली और इकरारो नाई करत, का बात है? हमरे तो समझे में नाई आवत है। जब देखो तब एकर मूड खराब है रहत है। देखी तब भड़की और जब नाई देखी तब छुप छुप के देखी। कुछ समझ में नाई आवत है कि कवन मेर के साला प्यार करत ही। चलो कम से कम एक हफ्ता बाद मिली तो चेहरवा तो देख लिहन। फिर मिली कहियो, के जाने बिहान यहीं बैठब, के जाने फिर गोबर ओबर पाथे आवे तो मुलाकात होई।